हम बात न मानब बाबू। माफ कर दे, एकदम गलती हो गई, का तोर गोड़े गिर गई। अच्छा, गोड़े जिन गिरे, जिन गिरे गोड़े, हम माफ कर देते हैं। अच्छा, सब बियाहन के दिन गया तो जितना हम तेलवाई पैसा पाए रहे, सब हमारे पर्स खाली किए रहो। भाभी, ए भाभी, बड़की भाभी पता ना कहाँ गए हैं। ये तो कुंभकर्ण होइ गए हैं एकदम। छोटकी भाभी, इनका तो हमेशा खटिया बिस्तरा चाही। दिमाग खराब कर दे। अलमारियो खुली छोड़े हैं। दइया रे दइया, ई तो गहना गुरिया ऊपरे देखाता है। देखी तो काव काव है हमें। और कुछ तो नहीं है। इहिन देखाता है हमका। भाभी सोती वहाँ, और लइ लेत ही हम, हमरे कुछ हइयो माने जौन आटे, और हमार काम बन जाए, का जानी है के लेहेगा। कितना नीक हीरा जड़ा बा है, मोती। सब लइ ली, सब लइ ली, जल्दी जल्दी। सोवतिया। बोलाई ना बोली तो का जानी है। देखा था? जौन जौन हीरा मोती है। अरे, गिर जिन रे, गिर जिन। देखा था? पेवर सोने के, वाह। देखी नीक लागे हमरे। देखे ओखे समय ना, ना धाई ली, बाद में देखा। देखा था? अरे बाप रे, ये देखा, हरवा, ये तो नौलखा हार है। अरे बाप रे बाप, काम बन गया। इनका जैसे बाटा वैसे धाई दिए भाई। भाग रे भाग, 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 भाग। ये भी सोती नहीं है, हाँ। हमार दिमाग एकदम से खराब रहत, कामे के मारे देखा था, हम अलमारी खुला छोड़ के चली गए, एक बंद कर दे। अरे मोरी माई रे, ई कैसे मार डिब्बवा आगे पीछे भवा। अरे यार, हम वही मत सब गहनवा का होई गवा। एको हमका देखात ना आया है, सब यहीं हम धरे रहे हैं। संध्या, हे संध्या, संध्या, कहा थी भैया, माँ अलमारिया खुली रही, हम इसे चली गए, माँ गहनवा सब का होई गवा? हमका ना पता दीदी, हम तो सोवत है यहाँ से आए के। सोवत यहाँ जो है, यहाँ उठ के तो अपन आप हमरे रूम में बतावा, का होई गई बतावा, तोहरे सिवा केउ लेहे ना होए। देखा तो यार, 4 दिन से तू ही रूम में आया, रोज ओलरत गया, ओलरत गया, सब हमरे एक एक जगह सामान जान गया, वहाँ टार लू तू। अरे यार दीदी, कसम भगवान, हम ना ले गए ना। हम का करी, कहाँ जाई? हमरे पापा इतना गहना दे रहे हैं, हम कहाँ भाई, माँ सासू बोले, हम का करब बतावा? सही कहा थे दीदी, हम ना ले तू ऐसे हम कुछ ना जानी, हमरे घर में तू ही रहो, 4 दिन से हमरे घर में रहती है, हम जाते बूढ़ा बोला के लई आवा, नहीं तो हमारी इज्जत से बता ना, हम का करी, मोरे नमो माँ गहना सब गोद निकाल गए। हमार बतावा जल्दी जल्दी, नहीं हम जात हई। हमका ना पता दीदी, तू हमरे ऊपर इल्जाम हम जाते बोलाइ के लावा बूढ़ा का, हम जाते बोलाइ के लावा, आज तुम्हार गहना देबू, जरूर देबू। हम जाते ही ऐसे। अरे यार रमो, ऐसे दीदी कहत हियाँ जैसे हमहीं ले आई। का कहत हिन, हम लेव ना आई, तबो धड़ाके हमहीं के कहत हियाँ, तू ही ले आ। का कहत हिन, हम लेव ना आई। आओ देखा अम्मी, आओ देखा, मैं चोराए ले आ सारा गहना, हम बताओ का करी अब? ए नहीं, हमरे कमरे में रोज रोज लेटत रही। बताओ अम्मा, हम अबे इनके कमरे में आए लेटे, 2-3 दिन से लेटे हुए, का हमहीं ले लीन गहना इनके? का करे के में रहत हूँ? रोज आवत ही, पता ना काहे बिना रोज आई, रोज रोज ऐसे करत रही, का हम इतना विश्वास करते, का जानते हम मूड़ काट लेंगे। सही मम्मा, हम कसम भगवान ना ले, सबके मिलके हमइन का कहता, हम का करी, कहाँ जाई, कैसी कही हम? अब तू ले, तहार नियत न होता तो का करे उनके घरे में लड़तू? अम्मा सही बात ना, हम ना ले गए ना। हम चाहे जौन हो जाए अम्मी, हमार गहना हमका चाही बस, अब वही का वही चाही, नहीं हम जौन करम ना। अच्छा, लेहे न होई तो का करी, हम यहाँ ओलरबे करी तबे। ना, हम ना ले, हम ना ले, हम ना ले, हमका जिन लिया जा, हमका जिन लिया जा। ना, हम ना ले। आज तो हम माला माल होइ गए ही एकदम। सिसोम रच के पहिन के देखी तो। काव पहिनी, काव न पहिनी, कुछ हमरे समझ में ना आवत है। हमार दिमाग एकदम हैंग करत बा। देखी तो, नीक लागत है। अरे वाह, गजब लागत है, अति सुंदर। और सब पहिन ली। मजा आई, कितना नीक लागत है। हमार दिमाग एकदम हैंग करता है, समझ में ना आवता है कौन पहिनी कौन ना है। एकदम हमसे सुंदर केउ होबे न करे भाई इस टाइम पे। अरे कौन पहिनी कौन छोड़ी, समझ में ना आवता है। अरे बाप रे बाप, पहिने ओहिने में समय सब खतम होइ जाए और रख ली और ओकरे बाद में चेक कर ली। नहीं, बस हमरे ऊपर नीक लागत है, ये तो ना बहुत आ। देख ली, बाद में पहिनब, नहीं में केउ शंका उंका होई है, जान नहीं जाए का मतलब है। जान ला, आज हम इतना खुश हई, इतना खुश हई, हमरे जान ला खुशी समात ना आए बा। इस तरह काम हम पहली बार करे ही, हम जानत होई तो इतना मजा आए, इतना खुशी मिले तो हम पता ना कितना करे होई। का बताई हम, ये सब भरा बटोर उटोर के। भागा भैया, एका सब का करी? ले जाई अपने संदूकिया में धई दी। इह एका तो भुलवाएंगे, सबसे बड़ा हीरा इहे या। ले जाई अपने संदूकिया में धई दी। ले जाई धई दी जल्दी से, तो जान ना पावे जाके। अरे तुहू जल्दी, का होई के बात होता ना खुलत ये है तू। ये कपड़ा हम लपेट के धई दी। देखिए, इहो सब उतार दी ना तो गड़बड़ाई जाई। सब धई दी, कपड़ा से ढाँक दी। हमार केउ झारा ले ना, चेक करबे ना करे, पता चले ना। के आवाज सुनाता है? गुहार लगा है हमार, बोल चाभर करे यहाँ दुगरवा का? कुछ पहिने ओहिने इतना है ना, जाई देखी तो। अरे दादी, हमका भगावतिया घरे से, हमका चोरी लगावतिया। माना तो इस तरीके के ना बा, सब जनी मारे बाटू झगड़ा लगाए। नाहीं दादी, हम जाब ना। जाए ना देबे, का जाए देबे? नाहीं, हम ना जाए देब। तरीका हमार बड़कई पतोह हम ना जाए देब। बाटे, जे तरीके काम समझ के लाई। अच्छा माई, का हम सही ना आई जो अरे सही रहा सबको अपनी जगह पर, लेकिन तो ये काहे के मारे मारत यहाँ सब जनी? हमार सब गहना हेराई, जब इतना मोट मोट गढ़ाए रहू, देखे ना रहू। अरे हम गढ़ाए रह जाए तो चली गए तो चले जाए, हम आपन न तो न छोड़ब भाई। हमका भाई विश्वास ना बा, हमार गहना नहीं ले। दादी, हमका जाए दे, हमका जाए दे। भैया, जाए दे, हमका ना जाए दे। भाभी, अम्मी का भा? अरे दीदी, हमार सब गहनवा हेराई गवा। अरे आ मोरे रामवा, कहाँ रखे रहो बाबा तू? अब सबके रोवाई के आ, ई ना तो ये हमरे लगे यहाँ। ए, जानती है दादी? हाँ? हम आए तो छोटकी भाभी सोवा रही, बड़की भाभी रही ना, मोहरवा झाँक के लौट गए। ये कतौ चोरे आ रहे हैं, लइयन का, ये ना तो ये लइयन। दीदी, काम कर। गजब, कैसे नहीं, कैसे होई गे गजब? बतावा मत सारा। दीदी, हम ना ले, सही कहते, हम जाब ना। कहा तही ये नहीं चोरे आए हो, लइयो। ना, हम ना जाब। हम ना जाब। हम ना जाब। अरे, हम पगलाई के बाटी। आदमी कहाँ भौजी के लेके चली जाती हैं? अरे, भौजी, बड़की भौजी, तू ही जो नाटा पहले पता तो कर लिया। तो हमार कहाँ जाए दीदी, बतावा, हम हेरत रहे इतनी देर से, पाए 4 दिन से हमरे कमरा में रहत नहीं। अरे तो एक एक चीज जानत ही नहीं। अरे तोहका ना जौन तोहरे पहिने ओढ़े का है, का कि हम दे देबे। दीदी पैसा भरे हैं, वो देखात होए। वाह, ब्लाउज। इतना अनरीत ना करा, चला जो ना पहले मनई पता लगावत है, सारी इल्जाम उन्हीं के लगा देती है, आँखिया से देखो वो ली। हम देखे ना है, लेकिन हमरे कमरा में नहीं रही, पहले तू चला बता। केवाड़ा खुला रहन, केउ लाई जाए सकत है? ना ले हम। अरे का बा, का बा, का बा? अम्मा का बा? झूठे चोरी लगावत हैं, सब केउ हमका चोरी लगावत। ये हमार मेहरारू ऐसन तरह कहीं ना आ सकत, अम्मा तू कैसे कहत यहाँ? अरे जैसे कहे चाहिए, अब उनके घर में तो रहेंगी। ना है, इस तरह कबो आज तक ना करे, बिना पूछे हमरे पर्स में 10 रुपये लीनी ना है, गहना कैसे भैया, ले लीनी? हमार लेकिन पूरा गहना हेराइ गया, हमरे घरे में नहीं रही, बताओ, हम ऐसे कैसे मान लिख ले ये गहना है, कोनो खाए वाली चीज है कि तुरंत खा लेंगे? अरे खाए वाली ना, खाए वाली उतना खाती, लेकिन वो पहिने वाली चीज है ना, भारी चीज रहा ना। अरे तो भैया, कहाँ ले चली, यहीं उड़ जाएंगे? जानता भैया, हमार बात सुना पहले। हाँ। जब हम गए ना, हमहू के ना विश्वास है, छोटकी भौजी गहना चोराए हैं। काहे बरे ना, जब हम गए ना, तो ये सोवत रही और ये रही ना, और केवाड़ा खुला रहन, हम मुहारे से लौट गए, अंदर गबो ना भाई हम। लेकिन हमका पूरा भरोसा है कि लेना होता है कि जब हमरे पर्स में 10 रुपये कबो लेबे ना करती, बिना पूछे के गहना ले रही है। हाँ, उहो तो हमहू सोचत ही। अब बतावा, झूठा कहत है संध्या, बता दे, तोका अपने बहनी ना मानी थी, सही सही बता दे, अगर ले होता है। बतावत है दीदी, तोहू का हमहू अपन बहन मानी थी, लेकिन कैसे ले लेता? कहाँ चला गा हमार गहनो, बतावा? सुन ल्या, बहुत विश्वास भरोसा करू, उही के नतीजा आज तू पावत या। देवरान हमहू जान ले, हमको बहनी तरह मानत रहे, लेकिन जस हमरे ऊपर लछना लगावत या ना। हम लछना ना लगावत, जब हेरान है, तो हम के कही बतावा? अच्छा, अच्छा, केथा के आई मीटिंग मीटिंग होता, काहे रोत हो गया? जीजा, हमारा सारा गहनवा हेरा देख ले जीजा, हमरे ऐसे चोरी लगावत या। हाँ। नहीं। हाँ, सारा गहनवा हेराइ गया, हमार एको ना बाटे। बताओ, हम का करी? अब हमका सब चूतिया बनावत हैं। केहू के देहे ना आया तू? हाँ, हम केहू के ना देहे ही। अच्छा भौजी, बतावा, जब तू कमरा में गऊ हो, ते सोवत रही, जागत है का, बतावा? सोवत रही दीदी। सोवत रही ना, केउ बहरवासु हाथ मारेगा, केउ लाई गया बहरे मनई। बहरे मनई कैसे जाए घर में? अगर चुराए होती तो गहना ले चली जाती कि सोवत रहती? हाँ, उहे बात तो। सुना, गहना कतौ ना आए बा। आई घरहिन में। ऐसे तू जानत हा? एमू आओ। का बात है? का बा? जौन तो भाई पहिरत रहे गहनमा। एके आऊ? ऊ हमार आटे डुप्लीकेट आ। जब तू हमका पैसो ना दे रहे 1000 रुपया। का जीजा चुप्पे चुप्पे बतलाता? रुक जा, समझत है, समझत है, पूछत है, मान ले, अरे वाह भाव होए। पता लगावत है तोरे गहना के, कहाँ बा तोहार गहना? ठीक है दीदी, लगा ले फिर। पहले हमारी बात सुन ले। हाँ, सुनावा। तो ये गहना है। तू चीन्हत हा? राजी गहना है हमरे। और चुम मार के लाग दे जना, हमें 32 32 ही तो है, जे का जान लू भाई, तू बेचे, तो है बेचे। गिराए दे हमार 32 32 दांत, हमका इतना चिंता फिकर पड़ी है, वो हम जौन हम सब देखे ही तो है। कहाँ देख्या, कहाँ देख्या? जब पहर किसी से कुदरात रहू ना, तब हम तो सब देखे। अरे, वो हमारे आटे जौन पैसो 1000 रुपयो दे रहे हो, का गए खरीदे ही। सब कब हमका ना पता दे। जब ना ले, कहाँ से लाई? नहीं, मार, ले। का बा ये का है? काहे मारत हो? दीदी, काहे दीदी मारता? तू बताओ पहले। तू कबे ही रहा, हम गहना तुरंत लेके आवत ही। तो रो ना, तो क्यों ना कहे ऐसे? हम आई तब तो रोज गया। जब कई दिन ना ले तो का के रावत हा? ज्यादा चिल्ला जिन। हाँ। अगर हम ना देखे होई, तब तू हमका बतावा। कहाँ तू देखे हा, बताओ। हम अपने आँखी से देखत रहे, तू ही गहना पहिरत रहे, ओके बेचारी गहना दे दिया। और ओका इल्जाम लागत है छोटकई के, सरहा जी के हमरे। काहे तू जनवौते हा, जौन बात दबी है, दबी रहे दे। जनवावत हम ये बारे ना है कि चुम मार के लावा दे दे, हम दे दी, कह दे वहीं पड़ा रहा, क्यों ले जात रहा, ना तो भाई ले चला वहीं बेइज्जती कर दे तो है। हमका सामने न जाए खोए। सामने न जाए खोए, बस इतनी बात क्या है। तू गहना ले जा, दे दे, कह दे हम पाए है। करे? ये बताओ, कहाँ तो इतनी बड़ी हथों बढ़ी है? जब तू देते होते तो आज कहाँ ही नौबत आवत। अपने भौजाई बहन के चोरबू तू? देखे हैं, निगाह पलट गया और अब कबो हम 10 रुपया ना चोराए अपने नैहरे में, चाहे मेरे बाप महतारी से पूछ ले। लालची मेहरारू, तोहार आदत सब दिन के है, हमार बियाहन के दिन गया तो जितना हम तेलवाई पैसा पाए रहे, सब हमारे पर्स खाली किए रहो। आया बताओ, कुछ खरीदिए ना, देइए ना। हम कहे मेहरारू के बात किया, जा द्या। अब हियाँ आके तू हियाँ हाथ छोड़त गया, जौना सरहाजिन के गहना लूटत गया तू। अब पहिन पहिन हियाँ कुदरात गया, ऐसे लागत आ, दे दे हैं, हम तो जानी तोका दे हैं यहाँ पहिरे बरे। तू ये करे आई ना हियाँ, तू ये करे आए हा, ना क्यों जानत ना। और का, लूट के लाई निकल जा। जानत हा। चल, लेके आओ, जहाँ रखे हो। जा लाई लाऊं बा संदूकिया में। संदूकिया में धरे यहाँ से आज के, संदूकिया में धरे बाटी। जाब तो ना जाब हम, जा तू लाई ले, जा। मारन मार मार के भूसा खाई देता। अरे बाप रे बाप, देखत हा तैयार धरे जैसे आपन हो। और सब कहाँ भैया, यार देखा यार, तो बेचारी के पूरी लूट ली गहनवा, तेरी चोटनी के भला करें। बतावा भाई, इनका हम बता दी, इनके कौन इज्जत है कि बतावा, देखत या जौन जौन लुटान लूटे हैं, एक दिन में तो कोई भिखमंगी कह दी है। और सरवो हमार बेचारा कमा कमाए बनाए बा, चिरकुट घर घर धरे हैं, गहना लाग चुकवाए हैं, चोटी कतौ पे। लालची मेहरारू भाई, तोका मारे लग मैं। हे, ये दे दे बस। नहीं, और सब चोराए तू हा, देखी यार, चोरावे दूसर क्यों? चल। ये दे दे, ये दे दे के। अरे तो भाई, तोका ही घेर्रा के ले चलते हूँ। चल, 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 शामिल हो, चल। अबे जीजा, वो ना मन पता मिला था कि ना मिलता, मैं गहनो कब आएंगे, हम ये सोचते मिल जात भगवान, अबे ना आया ना, मैं गहनो। हाँ, ले, ले गहनो अपन। अरे जीजा, मिल गया। अरे मिल गया। जीजा, मिल गया हमारे, राम दे, सब मिल गया। अच्छा, ये बतावा जीजा, हे जीजा, कहाँ पाया हा? अरे, तोहार मिल गए, बस इतना धन मनाओ कि हम देखता हूँ रहे जे ले रहा है। के ले रहा जीजा, एक बार बताई द्या। अब हमरे जीव यार, नहीं ले रही। हाय, मोरी दीदी, तू ऐसी बाटू, हमार गहना तू चुराए ले रहू। नहीं, नहीं, आपकी बिटिया। अरे, अरे संध्या, हमका माफ कर दा, मोर बहिन ये, हम ना जानते तोका बहुत झूठे इल्जाम लगाए। दीदी, तू हमार गहना चुराए लू, हम तोरे ऊपर विश्वास करते रहे इतना, उनका हम खरी खोटी सुनाए, लेकिन एको ना हाँ ना करू तू। गलती हो गई हमसे, हमका माफ कर दे भौजी, हम जानत हा का जनी का ना, हमरे जानत हा, हमरे मन में केउ डांड मार दे रहन है, उहे और हम इस तरह काम कबो ना करी। देखा ता जीजा इनका। गहनवा मिल गया। देख। मिल गया, तुम्हारी दीदी ले रही हैं। मिल गया? या नहीं ले रही है, नहीं, नहीं। का दीदी, तू ले रहू? भैया, हमका का जनी का होई गे भैया, हम समझ ना पाए। देखा, हम कबो 10 रुपया घरे से ना लेते। अब देख लो, पकड़ी गए हैं, तबे इस तरह कहत हैं। बताओ, तो हम बनवा दे, तो कई सब का जरूरत रहन करे के है। अम्मी, तू देख ले अपने बिटिया क हाल। अरे, कबो ना करत रही। कबो ना करत रही, सब दिन। हियाँ बियाह कइ गए, तेलवाई जितना पैसा पाए रहे ना, रातों रात पूरा पर्ची पैसा निकाल ली। झूठ बोलता है, अम्मी, झूठ बोलता है। तब वो दिन ना कही, हम कहे, "चला, हम अपने मेहरारू को लगे तो लगे।" लेकिन अब बताओ, देखा, सब तो हमरे मेहरारू लगावत रहा। हम जानता भैया, नहीं सोवत नहीं, हम इन्हें तो जानत रहे हैं। हमका पूरा सकरान की ना लइहे, दूसर के भले लइहे। बहुत विश्वास रहा ना ले, लेकिन तू सब नहीं लगावत रहे हैं। अरे भैया, मिल के बाद क्यों मारे रहा? अब पता नहीं जिनका शोर शराबा, जिनका जाए गया। हाँ माई, मिल तो गवा है। बस, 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 बस। जानती है भौजी, हमार जानत हो तो हम इस तरह कभो ना करत रहे। देखा, तू सब जनी से धरे बहाए जात रहू, लेत ना रहे ना, लेकिन जो ना आज गलती होई है, माफ कर दे, क्यों बताऊ जिन। अब हम एको कहा ना मानब, अब भौजी, भौजी जिन करा, हम इतना रोए करो, मगर एको दाएं हाँ ना करू। हम अपन देखा देवरान के बहिन एस मानत रहे, हम ओका इतना चोरी लगाए, जौन ना कहे चाहिए ओका कहे। अब तू हमरे घरे कबो जिंदगी में ना आऊ, इनका धक्का मार के भगाऊ। भौजी, घरे बहिन बिटिया ही, जाए तक आप हम बात न मानब अब। माफ कर दे, एकदम गलती हो गई, का तोर गोड़े गिर जाए। अच्छा, गोड़े जिन गिरे, जिन गिरे गोड़े, हम माफ कर देते हैं। अच्छा, सबके कहे से माफ कर देते। अच्छा, रोवा जिन, जाए दे, जाए दे। लेकिन तू एक बार बताओ, तू हम तोका दे न देइत। अच्छा, रोवा जिन, एक कठी में नंद दिया, लेकिन हम का करी अब, बतावा? बाकी सलाह सुना तू, इनका ड्रामा बहुत आवत है, इनके चक्कर में खोल खाल के रखो जी ना अपने अलमारी सालमारी, देख लेत गए सब क्यों? हाँ, देख ले, देख ले बिट्टी, तोका हम बहुत मानत रहे, लेकिन चोरी लगाए। चोरी ना। या, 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 जोन बैठी है, घेर्रा, घेर्रा, पतोह मारत हैं। चल, अब हमका इल्जाम लगावत रहो ना अम्मा, देख लू ना के तहा बिटिया खुदे निकली चोरी। अब घर में तू रहो, हम तोका जानत रहो, ओका हम झेल दो ना देख। चला ठीक है। ना, एक जान ले कि जे ना जानत उहे चोर निकलत है, एक जान अब चुप रह जा, देखा नहु रोवत यहाँ आही तो अपने हम माफ कर देते, सब क्यों माफ जाने जीजा, देखा, तहा मेहरारू खुदे निकली। लेकिन एक बार हमसे कहे होती, हम इनके खुदे दे दीत, लेकिन अच्छा अब मिल गया है, चलता ही है। कि हमारा इल्जाम लगा दो, पूरा काम थुआ थुआ करवा दो। बस, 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 चुप रह। जा, चला, चला, शांत रहा। हमरे ऊपर के मम्मी भूत ऊत कई दे बात, अबे हम चोरी मार दे हैं। अच्छा, अच्छा, उठा, चला हियाँ से, चला, चला, तू रोवा जिन, हम तोका कुछ ना कहब, चला। जे कह रहा हूँ ना, ये छोटकी भौजी बहुत खराब है। चला, तू कहाँ है? चला, काम, काम देखा। चला, ठीक।